कहो भैकरा। अरे यार काका, उहै मेहररुआ के बैठा के लाई जा। ये रे नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो हम सब जाते वीडियो शूट करे, कौन वाला? नेवता। और भैया? बढ़िया है काका, तनिक काम रहन है। अरे कौन काम रहन? साइकिल चाहत रही। अरे यार भैया, गेहूं ढोवे क यार, का बताई? अरे यार काका, गेहुआ यार, हम कहत है उनका झुल्लू काका के यार, मैजिकिया का ढोआ ला यार, हमका ससुरारी जाए के इतनी जरूरी है ना, सढ़ुआइन बियाह परा है। अरे यार भैया, बे बनवा के लाए यार, कैसे दे दी, सब भैया से बिगाड़ के ला दे दे, से बनवाई सब। अरे बिगाड़ब ना काका, ओकरे चक्कर में ना रहा। असल में मेहररुआ है हमार तनी सुकुवार, पैदल जाए न पाए, नहीं चला जाए। अरे यार भैया, हमका दो तीन काम है, मौसम्मी लावे के रहन है। अरे यार काका, मौसम्मी है गर्मी में का करबे? रस पिए खातिर यार। यार रस पिए वाली शरीर तो ना लागत यार तोहार। हम नहीं। तब? वो हमार मेहररुआ मंगाया है ना। ओहो, चुप मारा यार काका, बहाना ही मारता। अरे ना दे क्या, साफ साफ मना कर दिया, चला जा। अब मान ला भैया, गदेल आई है, नहीं लग सकिया जात है ना, हम ट्यूशन उशन पढ़ाए। ना काका, देखा, हम कहा थे अगर चलाहू हो तो दे दे ना, कौनो जरूरी ना है, ना दे। तोहरे खिया जानते ही कि जौन सामान रहत मिलत, जरूरी ही भी ना आए, नहीं आई त ना। ये तो यार भैया मजबूर करता है हमका, जान लिया, का बताए। अरे यार काका, दे यार, जानता है मेहरारू के लाद के लग जाए क्या? मेहरारू के लाद लग जाए क्या? अरे यार, मेहरारू के लाद लग जाए तो बैठाई के? अरे यार काका, उहै मेहररुआ के बैठा के लइ जा, बोरा थोड़ी आ जो लाद के लइ जा। ना रे यार, अजीरन कह दे, बाबा, उठिए बाजा ले ले। धन्यवाद काका। अरे यार, जा, तो एहसान न भूलब यार। ठीक है, जा। फोनो स्विच ऑफ कइके रखे बाटे ने। अरे दादा रे। ई का लइके आए बाटे, हैं? पंखा। तोसे कूलर मंगाए रहे हम। अरे कूलर मंगाए रहो का करी, जौन बा हमरे रुपया उहै लइके आऊ कि भाई कूलर कौनो जरूरी है, कूलर दे। तू हमेशा हमार बेइज्जती करे पे लाग रहत है, इहो जान ला। कौन तोहार बेइज्जती? हमार बेइज्जती न होए, बहिनी के बियाह में पंखा देत बाटिन, कूलर ना देत बाटिन। अरे बड़ी बनी बाटू, पहिले ये पंखवा ही देत रहन सब, समझू कि ना, अब कूलर चल के बाटे। तो पहिले के बात जाए दे, आए? ए, जाए दी आए, पहिले का आदमी आदमी ना रहे ने। ज्यादा चिल्ला ना, ठीक बा? जा तैयार हो, दोपहर ही कह दे बाटे, पहुंचा अनियार होइ जाए हमका। हाँ, अनियार होइ जाए, अनियार होइ जाए, भियान आए बरात, आज ना आए। चुप मार के जाए, तैयार हो। चला। जुतवा? जुतवा जब तोहरे पाउडर क्रीम से छुट्टी पाउब तब खरीदब ना। चल ऐसे न। चल तू ना है। अरे ऐसे न पैदल है? तो का हियाँ घोड़ा बुक करब का तोहरे बरे हम? हम कहते तोरे साइकिल गाड़ी वाड़ी ना बाटे, पैदल लिया चल भाई दोपहरिया में। साइकिल गाड़ी होत ना तो हम अबे तक कब्बे चला गए होई सढ़ुआइनी के देखे, समझू कि नाहीं? गेहूं कटाई कटाई तो ऐसन करिया कह दे बाटे, वो धूप में लिया जात बाटे, वो पैदल रहे। अरे ज्यादा कचकचा ना, जात ही देखा, अगर मिल जाए कतौ तबे लिया चलब, नहीं, नहीं जात। चल एक तो बात है जैसन चला जा, अच्छा पूछ के आवा जल्दी के उस मांग के लेके। ठीक बा भैया, आवा। का भा? ओकरे पास इतना काम बा, तबो जबरदस्ती आवत बा लिया चले सारा काम छोड़ के। हाँ, चला कुछ दूर पैदल चला, तब तक सब कुछ तू ले ले, बैग हम ले लेते ही। बस वो हल्का सामान है रो, बैग ले लेती है। एक तसला ले, सीधा ले, ये पंखा ले चला बस हम। हम तो इतना दिन ना ले चल पाओ, ठीक बा? ना ले चल पाओ, बुझ जा, इनके तेज रहा तू। देखो बिना बियाह करे सात फेरे ले बाटे ना। अरे सात फेरा ली नहीं, हम तो कहत रहे जो ना सात फेरा के बजाय आठ ही ले, वो छुट्टी मिल जात। एक तसला धई देम ना वहीं। लावा मुड़वा उठाई दे, कैसे चले और का बताइए। गतिया सढ़ुआइनी के बियाह का पर गया है, यहाँ जीजा तेल निकल गया। अरे धई दे मुड़वा पा। अरे दादा रे। अरे, चला, आवा। अब हो गया, फालतू परेशान ना हो, आराम से बैठ। का हो जाए, का हो जाए? जेठ काम दी, काम करना तो होत जाबे, आए? अरे, तो जहाँ जाए, सब अझा लेथन, तो का करी? मैं तो सही से देख ना आए। हाँ, दे रहे, बुआ किए गए तो अझा ली। बुआ, बुआ, बुआ का नाम लेता, बुआ का? का बुआ? अरे यार, उन्हीं किए सबसे ज्यादा देरी लाग गए। का बिना उतनी देर मर करे? अरे, तो गेहूं ढोआवे लागी, बोझ। गेहूं ढोआवे लागी। एक काम भी ढंग से करते नहीं। सब बुए की वजह से होता है। कुल नेवतो ढंग से पहुंचाए है कि नहीं? हाँ, हाँ, हो जाए। गौना में? गौना में ना दे। तो गौना में काहे ना दे हैं? गौना में काहे ना दे हैं? अरे यार, तू ना जाए गए पावत है गौना में। 3 दिन बचा बा, गौना में का दे, तू वही दिन देबे का? वही दिन देबे का? जा दे क्या गौना में होता? मोबाइल कहाँ निकल के? कहाँ दीदी मोबाइल? फोन करती है, मारता है। देखो, उठाओ, उठाओ, उठाओ। हेलो, हाँ दीदी। कैदा चली आवे का, बियाह की नहीं है, 3-4 दिन पहले ना आ सकती? अरे आवत यहाँ, साइकिल दग गया है, जीजक जाए कोई लिया आवे आधी रास्ता में। अरे दौड़, दौड़, दौड़ के जा, दौड़ के जा। और ढंग से जाया, ये काम पूरा कइ के आया, ना का ये भुलाए जी, कतौ बिजी हो जाए। जात रहबै भाई, रोकाया है तो तुहिन। अरे तो का हम फालतू रोकउबे भे, जा तू। अरे लेकिन रोकाया है, फायदा हुआ है तो है। कौन फायदा है बे? हमरा सढ़ुआइनी के बियाहे के नेवता लइ ल्या, अब पहुँचा जरूर। ऐसे में हमार फायदा कौन है? काहे नाई फायदा है यार? कौन फायदा है? अरे यार, फायदा यह है, अउब्या, हाँ? तो कम से कम जान लिया कि खाए पिए के पउब्या हुआँ बकायदे। हाँ? और हमरे सढ़ुआइनी के देखे के पाई जावे लास्ट दाएं। तबे जब तोहका कहे अपने सढ़ुआइनी से बियाह कराए, तब तो ना कराया। आज बताओ तो फायदा है, जब हुआँ खाब, 500 रुपया हमका नेवता लिखावे के पड़े। अरे, 500 नेवता लिखावे, लास्ट दाम मुँह ना देख लेबे ओकर यार। हाँ, मुँह ना देख के हम चला आउब ना। चला आया, एक बात याद रखे, बता देत ही परसों। चला ठीक है। आई दादा रे, बहुत महंगा मिला यार। महंगा मिलबे करे तो बचू। कहो भाई खरा। का बा भैया? मार पंखा लइके टहरत है यार दुपहरिया में तू। अरे यार, का बताई भैया, गौना वाले के बहुत गर्मी लागत है ना, यही बिना ठंडवा बिना लइके टहरत है। का यार, मजाक करत है? का मजाक करता ही यार, बात करता। अरे यार, पंखा ली नहीं जानता, सढ़ुआइन के बियाह हमरे पड़ चुका बाटे, उहिन दे क्या है? सढ़ुआइन बियाह पड़ गई का? और का? हाँ भाई रे, लेकिन तू एकदम चूहुट। वो कैसे हो? यार, सढ़ुआइन बियाह पड़ा है, हाँ। सब कूलर देते हैं, तू बताओ, 2500 पंखा निपटाए देता है। अरे यार, अब का बताई यार, गरीब आदमी जनता ही है। हाँ। अब यार, तो मेहनत मजदूरी करी तो 300 रुपया पाई थे। हाँ। 300 रुपया में 50 रुपया जौन आटे खर्चा खोराकी, और ओकरे बाद 50 रुपया आगे बढ़े तो चाय नाश्ता मिल गए चार जने। हाँ। हैं, ओकरे बाद बची 200 रुपया। अब 200 रुपया में आगे आवत आवत मान ला 25 रुपया के जौन आटे। बस करा भाई, तोका जब दे दिया कहानी सुनावत है, कहा था कूलर देख माने ना बस सढ़ुआइन के। अरे यार, तू बात करे आगे सुनबई न करे, बताओ क्या कुछ देखा। हाँ। कूलर उलर तो दुनिया देती है। हाँ। यार, हम पंखा देब। अरे, पंखा बहुत पहले चलत रहा, अब केहू ना देत। पंखवा अबे चलत, तोका देखावत ही हम चलाई के। या दे, या चलत है। अरे, ओस तो चलबे करे, पहले देत रहे सब, अब ना देतिन केहू। अरे तो यार, देखा, जौन चीज पहले देत रहे ना, हाँ। अब अगर ओका देब्या तो आदमी देखा देखिहैं, वो चार आदमी देखिहैं तोका। अरे जा भाई, तू जा। अरे यार, अब वह बात करे, एक बात और सुन ले। हाँ। उ सढ़ुआइनिया के यार नेवतवा यार, मतलब, यार, आज कहाँ होता है हमरे